आप सबका बहुत बहुत बधाई। यही साइत अपन देश जौने हालात से गुजर रहा है, वह कोहू से छुपा नहीं ना। चारों तरफ महामारी के त्राहिमाम मचा हुआ है। तो हमहू सभे गाँव वापस आए गइन है, काहे से गाँव के माहौल अबहियो शहर के माहौल के अपेक्षा ठीक है। यह बीमारी बहुत खतरनाक है, आप सभी जानते हैं। मन बड़ा व्यथित होइ रहा है। पिछले 10-15 दिनन से देश के बड़े-बड़े साहित्यकार का यह कोरोना अपने चपेट मा लइ लिहिस। बड़े-बड़े का, बड़े का छोट, हर मनई का जौन है अपने-अपने आगोश मा लेके ये जाए रहा है। तो यही वजह से अवधी बानी पर यही साइत हम एपिसोड नहीं लेके आए पाए रहेन हैं। वही के खातिर आप सबसे क्षमा मांगित है, माफ़ी चाहित है। जल्दिन कोशिश करब कि हम कुछ एपिसोड कोविड से बचाव के लिए आधारित लेके आवे के प्रयास करब। आप सभे आपन आपन ख्याल राख्यो। माहौल बहुत ज़्यादा ख़राब है। पिछले साल के अपेक्षा अब की बार के जौन यह माहौल है या कोविड के जौन, जिका अंग्रेजी में कहा जाता है कि न्यू स्ट्रेन है, यह ज़्यादा खतरनाक है। इससे बचब बहुत ज़्यादा ज़रूरी है। यही साइत हम अपने अयोध्या जिला मा, अपने गाँव मा हन हम, और घरे बैठा रहेन। हालांकि हम स्वस्थ हन, परिवार मा कुछ लोगन का हल्का हल्का फीवर है। यही साइत वायरल फीवर भी बहुत तेज़ी से जोर पकड़े है, तो बचाव करे का तो ज़रूरी है, ये है। मन नहीं माना, घरा बैठा रहेन, सोचेन कि चलो चली खेतवारी चला जाए, तनी खेते खेती के हाल चाल ले आवा जाए, और एक्के जगह घरे बैठे बैठे मन ऊब जाए का होत है। तो अभी आए गए हैं अपने हम खेते। ये अपन खेत हुए और ये पीछे आप देखत होइयो, ये ट्यूबवेल लगा है, सबमर्सिबल, अंग्रेजी मा एका सबमर्सिबल, ये लाग है खेतन मा। और आपका दिखाइत है कि मजदूर लोग खेते मा शायद कर रहे हैं। इनसे मिला जाए, इनसे बतकही कीन जाए, जाना जाए ये माहौल के बारे मा। अब की बार तो कोविड समझे के मौका नहीं दे रहा है, बड़ी तेज़ी से अटैक कर रहा है। लेकिन गनीमत के बात ये है कि अगर हम सभे तनी यही से जौन जौन बतावा गा है, जौन जौन वैज्ञानिक लोग कहि रहे हैं, उनके निर्देश के पालन कीन जाए, फॉलो कीन जाए, तो इससे बचा जा सकत है। बहुत कठिन नहीं ना। कुछ मजदूर भैया हैं साथ थे, उनसे बतकही कीन जाए गाँव के माहौल के बारे मा, कोरोना के बारे मा, खेती बाड़ी के बारे मा, ऐसे माहौल मा कैसे अपने आप का जौन है बचाए हैं। भगवान करे बचा रहे सभे। आपन अनुभव आपके साथ मा साझा करिहैं। आप जैसे देखत होइयो कि खेत मा भूसा भरा जा रहा है, या भूसा हियाँ से जाए और वही का अपने अपने भूसैले मा रखत जइहैं। साल भर रखा रहे वो भूसा जो है, साल भर जानवरन का खवावे के काम आए। भैया राम राम। कन्ने भैया राम राम। राम राम भैया, राम राम, राम राम। का हाल चाल है? बस ठीक है, भूसा धरा जात भैया, हवा ज्यादा चल रही है, कोरोना ज्यादा। हाँ। यही मारे थोड़ा दबारा पड़ जात, का किन। अच्छा। और यह काम हियाँ का किन जा। हाँ। ये साइड जौन माहौल बन रहा है, कैसे का होई है का? अभी का, का किन जाए? और का? अब जैसे उड़ रहा, चल रहा है, सब कसा का हो रहा है, कोई पता नहीं। हाँ। साल भर में तो यहाँ हुआ था हरदम, यही महीना। हाँ। यही लॉकडाउन, यही सब, यही बीमारी पैदा होइ गई सब। तो अब की तो लॉकडाउन तो नहीं ना? लॉकडाउन तो नहीं, हमने बीमारी तो पैदा हुई। बीमारी पैदा हुई है? सब वोट पड़े लाग, वही वोट में होइगे बीमार पैदा। हाँ, एक बड़ी बात कह रहे हैं रामकरण भाई कि पंचायत चुनाव भए हैं अभी हमें सबके हियाँ 15 तारीख का। यही बीमारी पैदा हो गई है। वो 15 तारीख मा बहुत मनई बाहर से आए हैं। और रोकथाम को लगा नहीं, वो तुम गड़बड़ हो जाए। ए भैया, किंचा अंगोछा बांध लियो तो बतियावा जा तुमसे थोड़ा, तनी लपेटे रहो तो ठीक रहे। अंगोछा लपेट लिए तो फिर बात कीन जा थोड़ा नगीचे, तो काहे से डर तो है ही शायद। और का? हाँ भैया, अब बतावा जाए। बतावा का, जब वोट न पड़ते तो बीमारी न फैलते। हाँ? ऐसे ही बतावा जाए देख के किंचा। जो वोट न पड़ते तो बीमारी न फैलते। ये वोट परे से मने अपन लड़का बच्चा सब बुला लेन बाहर बाहर से। और रोकथाम को लगा नहीं, नहीं यहाँ। वही बीमारी फैल गई। भैया के कहना है कि पंचायत चुनाव की वजह से लोग बाहर से, प्रवासी मजदूर आएंगे। बाहर से आए और अपने साथ में साथ साथ यह बीमारी लेके आए। बीमारी लेके आएंगे, क्यों मतलब? अच्छा, जहाँ जहाँ अधिकारी गए, कर्मचारी गए, उन्हों अपने साथ लेके गए हुए हैं। हाँ, बिल्कुल। का जगह जगह पुलिस पुलिस लोग का कहूँ के जांच भाई। सही बात। आए? जैसे ड्यूटी लगाओ तो लगा दी मनई। हाँ। का उनके नहीं रहा? कहाँ गोंडा से लाया, हियाँ कह दीन, हुआँ कह दीन, तो उनके नहीं रहा था। वाजिब प्रश्न है भैया के। पंचायत चुनाव से देश मा, खास तौर पे ग्रामीण क्षेत्रन मा संक्रमण के जौन या फहरिस्त बनती चली जा रही है, लिस्ट बढ़त चली जा रही है, यह के एक मूल कारण होइ सकत है। दिक्कत बहुत ज्यादा है, बचे का है और बचावे का है। परिवार प्राथमिकता है, जीवन प्राथमिकता है। जब जीवन रहे, जिंदगी रहे, तो सब कुछ रहे। कमेंट करके बतावा जाए कि आप सबके हियाँ के माहौल कौनी मेर है, हुआँ पर भी ऐसे है या कुछ हुआँ पर 19-20 है। सावधानी रखा बहुत जरूरी है। मजदूर का करें, खेती तो छोड़ नहीं सकत है भाई। खेत के काम छोड़ देहैं तो फिर लड़के बच्चे खइहैं का? के भैया, ऐसे चैत आए चलत है या चैत महीना है चाची? चैत महीना है। चैत महीना में अगर मनई खेती छोड़ दे और गेहूँ ना दाए, गेहूँ ना काटे, भूसा ना भरे, तो साल भर के खेती आए, करे का फिर? भैया राम राम। जय सिया राम भैया, जय सिया राम। भैया नाम बतावा आपन। नाम हमारा प्रेमनाथ है। भैया, ग्राम भवानीपुर। भैया प्रेमनाथ हैं, अयोध्या जिला के भवानीपुर गांव में रहत हैं। भैया, इस साइड चारों तरफ कोरोना के माहौल चल रहा है। बहुत तेज चल रहा है भैया। तो आप अपने मुँह में पट्टी लगाए हो, अच्छी बात है, बहुत बढ़िया काम किया। भैया, सबको बरतना चाहिए सावधानी। जो बाकी है उनको भी बरतना चाहिए कि ये मास्क लगाएं, 2 गज की दूरी बना के रखें, अपनी सावधानी बरतें और अपने हिसाब से काम करें। किसान मनइन खातिर का संदेश है? तो मनई, तो मान लो डॉक्टर बतौता है 2 गज की दूरी, मास्क की सब चीज। अरे वो ठीक है, लेकिन किसान भी काम करें अपने हिसाब से, दूर दूर, जैसे नीचे वाला काम तो नीचे करें, नहीं दूर के हिसाब से करें अपने, मास्क कास्क लगा के। मास्क लगा रहा है। चाची, का कहत हो? कौनी मेर बचे मनई इससे? गाँव राव में बीमारी ना फैले पावे, का कीन जाए? बचाव कीन जाए भैया। हाँ, अब किसानी है, किसान ना करबे, भूसा ना रखबे, खेते ना जइबे, कैसे का करबे? घर में बैठे काम तो चली ना। सही बात। तो चार ठे बाल बच्चे हैं भैया, तो कैसे का कीन जाए? हाँ, चार ठे बाल बच्चन का पाले का है, किसानी ना कीन जाए तो भला कीन का जाए? और यही अनजवे है जौन मनई का जिंदा रखत है। ये कोविड के समय में रुपया, पैसा, धन, दौलत, गाड़ी, घोड़ा, बंगला सब पीछे होइ जात है। प्राथमिक स्तर पे सिर्फ जिंदगी चलावे के जंग रहत है कि बस कौनी मेर सांस बची रहे, जिंदगी बची रहे और जान रहे तो फिर कमा लीन जाए, फिर आगे बढ़ जावा जाए। तो यही सब है कुल मिला के। तो कुछ सावधानियाँ बरतब बहुत जरूरी है, आप सभे जनते हो। एक बार फिर से अपील कर देई चैनल के माध्यम से कि मास्क आपके लाग रहा बहुत जरूरी है, कोशिश करें कि हमेशा लाग रहे। सैनिटाइजर उपलब्ध हुए तो समय समय पे हाथ का सैनिटाइज कीन जाए। अगर सैनिटाइजर नहीं उपलब्ध है तो कौनो भी साबुन का इस्तेमाल कीन जा सकत है, उससे हाथ धोवा जा सकत है। एके साथ ही साथ आपन इम्यूनिटी लेवल, अपने शरीर के अंदर के जौन प्रतिरोधक क्षमता है, वही का बढ़ावे खातिर सात्विक विचारधारा और सात्विक भोजन लीन जाए। वैज्ञानिक लोग कहि रहे हैं और डॉक्टर लोग कहि रहे हैं कि भाफ लइके अपने फेफड़ा में से कोविड के इन्फेक्शन का दूर कीन जा सकत है। सही आय, अगर वे कहि रहे हैं तो जरूर एमा सही होए, एका करे में कोनो हर्ज नहीं ना भाई। या तो ऐसा तो है नहीं कोनो बहुत महंग चीज आय, हैं? घर मा एक ठे भगोना मा पानी उबाल लीन जाए, पानी गरम के लीन जाए, और यही अंगोछा अंगोछा लेके, ओढ़ने ओढ़ने लेके, वही का आपन पकड़ लीन जाए, का कहते हैं, भाफ ले लीन जाए। मतलब, अच्छा, जानवरन के देख के एक बात बड़ी खुशी आई थी हमका, बड़ी बहुत नीक लाग आपके साथ में साझा करी कि जानवरें बड़ा खुश हैं। कहिन एक समय है कि मनई जानवरन का पहंद दियत रहा, बांध लियत रहा और मनई आजाद रहा। आज मनइन के मुँह मा लाग गवा है या मोहरी, और सब जानवरें स्वतंत्र हैं, आजाद हैं। ये प्रकृति के साथ में जौन छेड़छाड़ कीन गए है, बड़ा नीक लागत भाई। या नहीं, माफ कीन जाए, प्रकृति के साथ में जौन छेड़छाड़ कीन गए है, यह है कि वह आय, नतीजा आय, जौन सामने आवा है कोविड, ऑक्सीजन लेवल कम होना, ये सब चीजें। और ई बच्चा बड़ा नीक लागत है, देखो कौनी मेर, क्या बात है, वाह। मैं, अरे। तो भैया, यही है कि जिंदगी बचावे का है तो नियम कायदा कानून के पालन करे के परबे करे। और ये हमार ट्यूबवेल आय, ये से अपन चलत है, खेती वाला काम हियाँ से होत है। खेती हम लोग खुद करा नहीं पाए थे, बटाई वाले सब लोग कर लियत है। ई पाइप वाइप के इस्तेमाल करके खेत के सिंचाई होत है। तो अब हमें ख्याल से वीडियो काफ़ी बड़ी होइ रही है और आप सबसे विदा लेबे। और अगला एपिसोड कोशिश करबे कि हम बाकायदा शूट करके और अवधी बानी के लिए जौन एपिसोड के एक तारतम्यता बनी रही, एक सीरीज बना रहा, वही का जारी रखब। लेकिन एक गुजारिश यही है कि सब लोग अपने स्वास्थ्य के बहुत ध्यान रखो भैया। कौनो जरूरत होए तबे घर से बाहर निकरो, नहीं तो घर ही में रहो तो ज़्यादा अच्छी बात है। घर से अच्छा और कुछ नहीं है और कहूँ नहीं है। दवाएं, डॉक्टरन के संपर्क में रहो। एंटीबायोटिक वगैरह जौन दवाएं हैं, इनका पैरासीटामोल वगैरह इनका लेके रखे रहो। हल्का सा भी अगर बुखार उखार के कुछ अंदेशा हुए, महसूस हुए, तो वही का ले लियो डॉक्टर से पूछ के। हड़बड़ाए के नहीं ना और घबराए के नहीं ना। सबसे बड़ी समस्या है कि अगर घबराए जावा जाए तन छोट भर के समस्या के साथ में, तो का होई कि मतलब बेड तो मिलिहै ना, अस्पताल के जौन कंडीशन है वो तो आप देखिन रहे हो, तो समस्या आ जाए। तो खैर, यही के साथ में हम सोचित है अब इजाज़त दीन जाए आज के ई लाइव एपिसोड से, बिना कोनो पूर्व जानकारी के, बिना कोनो पूर्व प्लानिंग के या लाइव हम लेके आवा, काहे से हम खेते में रहिन और फिर जल्दी कोनो टाइम जौन है वीडियो लेके आवा जाए। खेत में काम चल रहा है, चाची होरी, दादी होरी आपन आपन जौन है भूसा ऊसा ये सब चीज ढोवत हैं और सबके उत्तम स्वास्थ्य के मंगल कामना करित है हम सब है। भगवान श्री रामचंद्र जी भगवान पूरी दुनिया के कल्याण करे और दुनिया के महामारी से बचावे। के चाची? हाँ भैया। हैं? और का? का कहत हो? का कही थे बेटवा? ये जौन माहौल बन रहा है, ये तो बड़ा खराब माहौल है। हाँ, और का? कैसे बचे मनई? कस के बचे भैया, भगवान बचावे और कस के बचे। भगवान बचावे। हाँ भाई। जब बीमारी नहीं दिखाता है, तो बीमारी का ठीको करे वाला नहीं दिखाता है। हाँ भाई। वह बचाए। वही बचाए भाई। वह बचाए। तो डॉक्टरन पे भरोसा रखा जाए, अपनी सरकार पे भरोसा रखा जाए, अपने सत्ता पे, अपने जौन है लोगन पे भरोसा रखा जाए। हालांकि सरकार के बारे में बहुत कुछ कहना हमें लिए ठीक नहीं ना, काहे से ये बिच्चन हम बहुत खुल के जौन सच्चाई रही वही के बारे में बात कइ चुकिन है। ऊपर खैर बाद में चर्चा कीन जाए। भगवान श्री रामचंद्र जी महाराज सबके कल्याण करें। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। यही शुभकामना के साथ में इजाजत दियो आज के ई लाइव एपिसोड से। जय श्री राम, जय राम जी की, नमस्कार, प्रणाम, जय हो।